ओ पेपर देवे के बहाने हमसे मिल ला ना हो, देब काट के। ठीक है। काहे इतना सज धज के जाता है यार? जाता ही पेपर दे। यार, तू तो जैसे ससुरारी जाता है ना सजा। ससुरारी न कहबे भाई, कुल जाता ही पेपर दे। कितना पेपरवा है यार आज? पेपरवा तो यार हमका पता थोड़ी बा केथक पेपर है, उ तो जब जाब हुआँ बैठब, जब पेपर आए तबे पता लागे केथक पेपर आए। तोका प्रवेश पत्र ना मिला है? प्रवेश पत्र मिला बाटे तो हमें ई देखित कौने कौने तारीख के पेपर आए, थोड़ी देखित केथक पेपर आए यार। बाबू, खाना खा लू का? अपने त अचक के खा लू, अबे हम कहाँ खाए खाना। कहा तई, उहे जौन फोनवा काटत की बोलत हू, उहे बोल दे एक दाँय। I love you. Love you too, baby. का? तू ना बोलू? तो के बोली सी? मजाक जिन करा, तू ही बोलू। मेरे बाबू ने खाना खाया? एक दाँय बताए तो ना खाए, फिर का बार बार उहे पूछत यह? तोका कैसे बतियाता हो? अरे एक जने हैं दोस्त। दोस्त से बतियाता? हाँ। तोका कहे रहे बेरनी खेत सींचे के, और तू इहाँ बाबू सोना जादू टोना करत बाटे। अरे बेरनिया खेतवा सींच के तो आए ही। सींच के आ, हमको वो बेरनिया पनिया ना दिखावता तनिको, झुरान बा पूरा। इतना तेज घाम होता है, पूरा पानी झुराई गए होए। और ई बगियो में के सज धज के यहाँ बैठा है, कहूँ तैयारी आ जाए का? पेपर दे जाता ही। हम कहे के बुलाए है तोका? नहीं यार। तो पेपर दे जाए के है, तो यहाँ का करता पेपर ज्यादा? अरे पेपरवा 2 बजे से है ना। तो ये बाबू सोना का करता? सारे हमका लागत पेपर ना, तू कहूँ जाता मिले उले, बतावत हमका गणित तू। गणित ना बतावत है। खेते में काम करे का, सारे कामे ना करबे, पता ना का, हम तो खेते से आवत, हमका तो ना दिखाना तू। खेतवा में गए रहे, बेरनिया सींच के चला आए हम तुरंत है। हमका तो ना दिखाना, हम तो वहीं आवत ही, खेत गोड़ के आवत ही। अबे वहीं से तो आवत ही। पता ना कहाँ सारे दिन भर टारत रहत है, कहूँ बगिया में, कहूँ घर छुछुआत रहत है, चारों कहती काम धाम ना करे का ही, जाए के कहूँ ये कौन में बाबू सोना, ये टोना जादू करत रहत है हरदम। भाग गया सारे, अगर आज के बाद और सुना तो पेपरो रहन बीए वाला का हुआ? पेपरवा आज है। ठीक है, तैयार है का? हाँ। तू तो जैसे ला तीर मार के उबे, हाँ, यहाँ बाबू टोना करता, ओकरे बाद पेपर दे जाता। अरे, पेपरवा में उसे कुछ ना पढ़े ही हम। हम कहा तो ये बाबू टोना लिख के आया, पास हुई है, अबकी मोदी सरकार वैसे बनी है, तोका पास कर दिए। अरे, कजम पासे हो जाई तो? अब यही सब बाबू टोना जोन करे आए के चक्कर में पास ना होबे। और शांति जा पेपर ऊपर दे के आवा, ये जोन बगियो में बैठा है, लफंगवन की ना रस्सी पे शर्ट वर्ट बांध के बैठा है, जूता उता पहन के। अरे, ये सब स्टाइल है। स्टाइल ना, हम जाना तुमको का करे जाता है तू। का करे जाते बतावा? पेपर देना है, तू हम जाना तो का करे जाता है। हाँ, बताओ, बताओ, ऐसे जैसे अपने बहुत तीर मार दे रहा पेपर दे के। हम कहा थे हम तीर मार ना दे ले, तोरिक ना ये बाबू टोना, ये बगियो में तो आए करी तो ना है। तोका सारे खेत सींचे के पूरा बर गया है, पूरा बेरने खेत पूरा सारे झुराई गया है। अरे तो हमें हमारा कौन गलती है? खेते में कहा था कि सींच के आवत है, झुराई गया है, जाती है सींचे। अब शाम की सींच दे आज के बाद हम जाते ही। अब पेपर दे के आया, बताया कैसे आया रहा। पेपर का आ गया, ये बवाल आ गया। पेपर देवे के बहाने हमसे मिल ला ना हो, देब काट के। ठीक है। काहे इतना सज धज के जाता है यार? जाता ही पेपर दे। यार, तू तो जैसे ससुरारी जाता है ना सजा। ससुरारी न कहबे भाई, कुल जाता ही पेपर दे। कितना पेपरवा है यार आज? पेपरवा तो यार हमका पता थोड़ी बा केथक पेपर आए, उ तो जब जाब हुआँ बैठब, जब पेपर आए तबे पता लागे केथक पेपर आए। तोका प्रवेश पत्र ना मिला है? प्रवेश पत्र मिला बाटे तो हमें ई देखित कौने कौने तारीख के पेपर आए, थोड़ी देखित केथक पेपर आए यार। ओमे वो लिखा रहा केथक पेपर आए। अरे लिखा रहत होए, हम देखबो करी थी, हमरे सुध थोड़ी बा हम कौन कौन विषय ली नहीं। उ तो जब हुआँ जाब पेपर में बैठब, जौन विषय आई है, चाहे जौन दे दी, हम सब लिख जाउब। अच्छा। और का? अच्छा, तो फिर तोका एक देर ना होए, कैसे जात है यार तू? अरे यार, जात रहे यार, गड़िया होता वाली छोड़ देता। गाड़ी नहीं बताया तू, पैसे ना लागत हमें। अरे तो पेट्रोल कितना के लागे यार, पेट्रोल तो है बतावा। अरे तो साइकिल मांगे थे ना। साइकिल मांगे, इतनी महंगी साइकिल, यह बताओ तोका दे दिए, इसे ले जाए बेकार कर दिए, बताओ। तू हमारा गाड़ी बेकार कर दे, अपनी साइकिल ला चला जा। अरे चला छोड़ दे गाड़ी से ना। जा ले ला, जा चला जा साइकिल लेके। चला ठीक है, जाते ही। पेपर दे जाइए सारे, गाड़ी लेइए हमारे। गाड़ी ओड़ी ना रहा तब हो। चाबी हमें लगे यहाँ, गाड़ी कहाँ लेइए सारे? ले चला जाइए। लाइ धइ दिए वैसे पंचर कइ के, बाद में कहिहैं भैया पंचर होइ गए, पंचर रही तोहार गाड़ी। अरे भाई, पेपरो अच्छा जात बा कि नाय? दा तुरी पेपर की, मैं का दूध भात खियाई। तू सबे यार पेपर पेपर कह के हमार उबिया दिना एकदम से यार। का भा? सुकून से जिए ना देवे यहाँ, पेपर पेपर कह के दिना एकदम यार। अरे यार, ता पेपर होता है, का गुस्सात हा? पेपर होत बाटे तो पेपर दे जात तो ही। फेल ना होया, कहा था अबकी। कै दाम फेले भाई? तीन दाम लगातार। अरे, तब की चौथी दाम होइ जाए तो कौन दिक्कत है? फिर ता जिंदगी कुछ लायक ना रहब्या। अरे, उका तू जिन बतावा, हम खुदे देख लेबो का। हाँ, ठीक है, जा। हाँ, पेपर दिवावे आए हम।